हाँ, तुम्हारा क्या मैटर है? साहेब, दुपहरिया में बकरी बान्हे रहे, चोरी होइ गई। साहेब, दुपहरिया में ना, खूंटा में बान्हे रही हैं। ना साहेब, हमारे साथ हुआ है साहेब। तुमसे पूछ रहे हैं हम। जो कह दिए दुपहरिया में ना साहेब, खूंटा में रहा हूँ। कुर्सी गिराता है। ओ ए लाखन, हियाँ आवा। यार, बुधई बहुत मौके से मिल गया। बहुत तेज यार भूख लाग रहा है, मगर कुछ खावा जाए। एक बीरा तू बनावा। का करिए का? अरे भूख हमरो लागी है, हमहू यार मलत पड़ा है, तू मला। अरे तो यार, ऐसे पेट भरे? तो का करी, हम खुदे भूखे मरत है, हेरत है ससुर ने कि कुछ ना यार लहत है। ले का पकड़ा यार, हमरे जेब में यार फूटी कौड़ी नहीं ना, कुछ मंगाए खाए ली साले के हैं। जान ले, हमरे घर एक चूल्हा एकदम ठंडा पड़ा है। तो एक काम करा ना। का? थोड़ बहुत कुछ लइ ला, खरका उरका कौनो, या लकड़ी लइ ला, चूल्हो में बार दे, थोड़ा गरम होइए, जौन ठंडा है। यार, वो हम ठंडा की बात ना करते ही। हाँ। बनावे बरे कुछ ना आया है। का बताई यार, मेहरारू माला से चरचरात का, अधिक कमाते ना, धमाते ना। कौनो आइडिया हो द्या यार। आइडिया? हाँ। आइडिया तो नहीं ना यार, लेकिन हाँ, घरे एक ही जियो बचा है, का उहे दे दी तोहका? जियो? हाँ। किस जियो? सिम लगाए ले अपन, आइडिया ना है ना। आइडिया नेटवर्क ज्यादा चलता है का सही? अरे यार, हम सिम की बात ना करते ही, तू दिमाग खराब करत है। तो? आइडिया मतलब कमा खातिर कौनो दिमाग दे। कहो, जब कौनो आइडिया हो तो हियाँ हम मलत ना पड़ा रही, ठीक है? हम हो जब गहो कमाइत। एक तो यार महंगाई इतना होइ गया है सारे नहीं क्या कि कतो कामो वाम ना मिलत। पैसा कमाए तो कुछ तो यार जुगाड़ करे ही पड़े हमको तो। एक आइडिया है हमरे लगे। का? चला बताई। वो हियाँ का करता है? अरे यार, जब ये में ये पैसवा रखे रहे हैं, पसीने लाग फाट के, उहे जोड़त है। जोड़त है, कोई चल गए नोटिया? अरे काहे ना चले यार, अबहीं जोड़त है, रात में जाब कोनो दुकानदार के दे देब, चल जाए। माने के परे गुरु, दिमाग तोहरे पास बहुत भरा है। अरे दिमाग तो हइये है यार, तबे जोड़त है। अरे ई नोटिया देखा पहिले। का हम आन्हर ही का, देखात ना आया है? अरे यार, उल्टा सीधा जोड़त है, आधा गांधी जी इधर, आधा इधर। अरे हाँ यार, हमरो दिमाग एकदम चरे गा है। वह तो कहत ही कैसे चल जाए नोटिया, तो कहत ह चलाए लेबे। अब एक फिर निकाली यार। कहत ही भाई। हाँ। यार बिक्की देखे का? बिक्की बहुत देखत रहे थे हम। अरे बस बिक्की ना यार। तो? हमरे घर खड़ी रही यार, अब कान का होइ गया, मिलती ना है। हम ना जानी भैया। यार कौन यार लग गया है यार। 5, 5, 10, 2, 12, 2, 14, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 2200 बिचान है। है ना, ले, हम 100 ज्यादा लेते हैं। कहो लाखन। का? किधर 100 ज्यादा लेता है? अरे दिमागवा हमरे रहा है। मतलब तोहार दिमाग रहा, हम ना रहे का साथे? अरे यार रहा है, लेकिन अब जनते हैं, बताए हम रहे हैं। हेमू सुने। का? 100 और डावा। ये निपोर ना तो पेला, ठीक है कि ना? अरे यार चला अगली बार लाई ले हैं। अगली बार नहीं यार, डाला 100 बताई यार, ऐसे थोड़ी होते यार। बराबर के यार हिस्सेदार होई चाहिए यार, तू आए के बतावत ह 100 ले। मार दे। ठीक है बा, 50 और धरा। है ना, ले यार। हाँ, ये हुई ईमानदारी वाली बात। चला। चला, कुछ तो ला। अगला शिकार। चला, इसे ताड़ा जाए कुछ। एक दिन ध्यान दे, हाँ। हाँ। कतो मुँह न खोले अपन, हम बता देते हैं। काहे? अब मुँह न खोले तो कैसे खा पिए? खा पिए के बात ना करते ही। तो? अरे, ये मामला में कतो मुँह न खोले। हम आपे न खोले, तू आपे देखा मुँह। चला। को है बुधई, रुका। हाँ। कहते बिक्की त ना लइ गया है? अरे यार, हम का करे बिक्की लइ जाब केहू के? अरे यार, का बताई? का भा? हमरे नाना जौन है, हाँ। आम लइके आ रहन, और दुअरवा बिक्की खड़े के रहन, कान क्या होई? का हो, जब तोरे नाना आम ला रहे हैं, तो आम गायब होइए, बिक्की कैसे गायब होइए? अरे, अमवा घर में लइ गए है ना, नाना के अपने पानी सानी पियावत रहे, जब बाद में निकले देखा तो बिक्की ना आया दुआरे। वो हम कहे पूछ ले कि जान तू लइ गयो हो। हम का करे ले, दिनक बात या? नाही, रतिया के बतावत है, दिने के आज हुए के। यार भैया, हमका ना पता है यार, लेकिन क्यों दे, और देखा क्यों लग यार? यार, हम देखे ना, कई के सकत है यार, ये मेरे ना समझ में आवत है। यार, बहरे के तो चोर अइहैं ना दिन में। बहरे तो अइहैं ना। यह यार, सारन नहीं के काम बूत मेहनत करे जिनका, यह सारन चोरी करे हैं गली हो गली। चला, फिलहाल देखा, अगर पता लागे, बतावा जे। चला, ठीक है, देखा के जान के मजाके के हूँ। हाँ, सही कहा था, हमें मजाको करत हैं ढेर जने यहाँ। पता कर ले आओ लौंडो से जो हूँ। ए बदामा बिटिया, बदामा बिटिया, हियाँ बताओ। का बाटे? अरे माई रे। हाँ लल्ला, जो हम घर में चुका हो जाएगा, सब लाए ला खरीद लो, ठीक है? इतना पैसा तू कहाँ पाया है? कहाँ पाए का मतलब, ये ठेकेदार मिला रहे हैं, कहे आम तोड़े क्या है। हम कहे भाई चला जाए तोड़ दीन जाए, लेकिन हमका पहले कुछ एडवांस दे दिया। अच्छा, ई बताओ, सही सही बोलता है, कतहूँ चोरी उरी त ना करा? तोहार दिमाग खराब है, अगर हम चोरी करी ना, या छान बाद गिर जाए, दोनों जने ही निपुर जाई। अच्छा, फालतू ना बोला, ठीक है कि नहीं? ज्यादा कसम किरिया खात रहबे। चला ठीक है, सामान ढेर चुका रहन घरे के। यह काम पड़ा है हमका, चोरी करे के सब जनी के। ए, हम मेहनत के रुपया हम कमाई थे, ईमानदारी के। हाँ ठीक है, यही बरत कही ईमानदारी के रुपया ज्यादा सही रहत है। कहो लाखन, लाखन। का बा? हियाँ आवा तनिक यार। का हो भगत? कहते एको बिक्की देखे का? नहीं तो हम ना देखे, का बात है हो? अरे हमरे नाना आम लइके आ रहन, बिक्की बहरवा खड़की के अंदर वो लइके पानी पिया भी ना, बहरवा देखे तो बिक्की ना। कहो। हाँ यार। हमका लगा तू के सामने चर्चा करे रहबे कि हमरे नाना आवत है, और साला ताड़े रहा हो, बिक्की गायब कइ दिहिस। केहू के सामने चर्चा करे रहे? नाही, केहू के सामने ना करे। तब यार फिर कै बजे के बात गया ई? अरे भाई, दिना में 3 घंटा होइ गया रहत हमका। अरे यार बतावा, घरे से चोरी होए लागे यार, भलाई के जमाने ना है ना यार। बतावा, इस तरह तो यार दुआरे मुहारे कुछ धरला है ये ना है ना यार। हमका तो ना पता है यार। बात कहत ही लाखन। का? अगर तू मजाक कहे हुआ तो दइ दे, ठीक है ना? हमरे नाना घरे जाए के हलबुलाना है। अरे यार भगत, तू कौनो हमार सढ़ुआइन है का, जौन तोसे मजाक करब? अरे सढ़ुआइन ना कहते, बिक्किया भी ना यार, कि जान मजाक में तू रख लेवा। हम ना रखे यही यार। तो यार गए कहाँ? पूरा गाँव ठेल लेन। यार बतावा, इस तरह चोरी होए लाग यार। का हियाँ ताड़त है यार? अरे हमके देख ले। देख ले भैया, देख ले कुल। तोका ऐस ना विश्वास है। रहे दो, हमने जब ना तेरा मैं बिगड़ी है भाई। और ठीक है हो? ठीक है, आप बताओ। बढ़िया है यार, यह मौसम बनता है बारिश के। गर्मी बहुत है यार। हाँ हो, गर्मियाँ तो है यार। अब हम कीड़ा ही हम ज्यादा भागी हैं। क्यों, देखा तो ना है? हाँ, और सब ठीक है हो। देखा का बताई यार, घरे से मौका नहीं मिलता है यार। हाँ, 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 चला ठीक है हो। हाय, हमार छड़िया का होइ गे? देखात ना बाटे इनका तो। जी सर। हाँ, हाँ, आए थे। नहीं, नहीं, कर दिए हैं। ठीक है सर। क्या झांक रहे हो, हाँ? हाँ, तो तुम्हारी बकरी चोरी हुई है, इनकी बिक्की चोरी हुई है? नाही साहेब, हमार बिक्की चोरी भई बा, उनके बकरी चोरी भई बा। अच्छा, अच्छा। और तुम क्या बार बार उंगली करते रहते हो, हाँ? हमको साहब जल्दी सुन ले। एक मिनट। हेलो, हाँ सर। नहीं, नहीं, आप जैसा कहेंगे वैसा कर देंगे हम। हाँ, हाँ, कर देंगे, कोई दिक्कत नहीं है। हाँ, जैसे आप वैसे हम। ठीक है सर, ठीक। हाँ, तो तुम्हारे नाना बकरी से उतरे और तुम आम लेके अंदर गई और बिक्की चोरी हो गई। नहीं साहब, बकरी चोरी होइ गई। और तुम क्या यार बार बार उंगली कर रहे हो? नहीं साहब, आप उल्टा सीधा कहत हैं। नहीं तो तुम ही बताओ। इनके छेड़ी खूंटा में बांधी रहिस है। अच्छा। और जब गए पानी पियावे, हाँ। खूंटा गायब होइ गया, ऊ छेड़ी गायब होइ गया। कौन हो तुम? हम? हाँ। गाँव के हैं। पड़ोसी है। अच्छा, पड़ोसी हो, पहले बाहर चलो, बाहर चलो। यहाँ सिर के ऊपर सुरती मल रहे हो, निकल रहे हो कि बुलाएं हवलदार को? जा रहे हैं सर, जा रहे हैं, जल्दी। बाहर चलो। और तुम? साहब, हम तो घरहिन के, दोनों जने देवलिया एकदम जुटी है। हाँ, तो घर पे दीवार जुड़ी है ना, तो यहाँ पे मत जुड़ो, ठीक है? नहीं तो चोरी का केस तुम्हारे ऊपर ठोंक देंगे, सारी अकल ठिकाने आ जाएगी। चलो बाहर। दलाल है का ये दोनों? नहीं साहेब, हम सब दलाल ना भाई। तुमसे पूछ रहे हैं हम। तू ही बताइ दे। नहीं साहेब। हाँ, तो बाहर जाए, पहले बोलो। सुरती बाहर खा के आना, बता दे रहे हैं। हाँ, तो चलिए विस्तार से बताइए क्या मामला है। साहेब, हमरे नाना बिक्की से लइके आ रहे आम, आम उतारे, नाना के लियाए गए अंदर, ओकरे बाद बहरे आवत ही देखत ही बिक्की गायब। बिक्की चोरी हुई है। ये मामला लगभग कितने बजे का है? साहेब, 11 बजे। 11 बजे का। तुमको बोले थे बाहर रहने के लिए। राय बाबा के हर सोके खाए का आया? तुम्हारा दिमाग खराब है, हैं? दिमाग खराब है? सुरती खा के बोले थे अंदर आओ। कहे रहे ना। चल, चल बाहर से, हट। दलाली करने आते हो यहीं पे? हाँ, तुम्हारा क्या मैटर है? साहेब, दुपहरिया में बकरी बान्हे रहे, चोरी होइ गई। साहब, दुपहरिया में ना, खूंटा में बान्हे रहे हैं। नहीं साहब, हमारे साथ हुआ है साहब। तुमसे पूछ रहे हैं हम। जो कहा दुपहरिया में ना साहब, खूंटा में रहा हूँ। साले, कुर्सी गिराता है। हाँ, बताओ। साहब, बकरी चोरी होइ गई है। हाँ, तुम्हारी बकरी चोरी हुई है। ये लगभग कितने बजे की बात है? 1 बजे। 1, 11, 12, 1। ये दोनों चोरी के बीच में 2 घंटे का फर्क है। इसका मतलब जो चोर है बाबूजी, हम बहरवा ही हैं। साहब बता, बहरवा ही आऊ। दिमाग मत खराब करो, बता दे रहे हैं, नहीं अबकी बार बंद करके बीसों लट्ठ मारेंगे। हाँ, ये जो चोरी हुई है ना तुम दोनों की, जी सर। ये कोई एक ही आदमी कर रहा है। कैसे साहब? बस ऐसे हम दिमाग लगा लिए हैं। चलिए ठीक है, हम देखेंगे, उसको पकड़ेंगे। साहब, बिक्की मिल जाए हमरे नाना के? अरे मिल जाएगी तो यार, हम तुम्हें फोन करेंगे ना, नंबर लिखवाए हो अपना? हाँ सर। हाँ ठीक है, जाओ। चल दे। हाँ। साहब, हमार बकरिया करिए करिए रहिस, हमका करिए करिए तो चाहिए। ऐसे बताओ, ब्लैक, ठीक है? ठीक है साहब। चलिए ठीक है, जाइए।